कौन काम है, बतावा? तेरी सुरती को देख के ये जगुआ पगला गया। तेरी सुरती को देख के ये जगुआ पगला गया। अरे गिरधारी लाल का बेटा मिठाई लाल किधर गया? कौन काम है, वो पूछत ही तोका। अरे यार, तेरी की कौनो देखे तो नहीं। ये तेरी, ये साला एकदम रद्दी आदमी है, टूटही कुर्सी लाके धइ दे इठा ही। बताओ, कपड़े रद्दी होइ गए। हेलो, हाँ मेवालाल, अरे हम गिरधारी लाल सेठ बोलत ही। कहत ही, आज कतौ प्रोग्राम या न्योता वोता है कि नाय? अच्छा, अच्छा, कहाँ बाटे? प्रयागराज, बाबूलाल के हियाँ। चला ठीक है, खैर चला, हम तगादा आउब तो 1 घंटा पहुँचब जरूर, बिना खाए लौटब न, ठीक है? हाँ, हाँ, चला ठीक है, कौनो ऐसी बात ना, ना, तू टेंशन ना ले, हम पहुँचब यार, चाहे 200 किलोमीटर हो, चाहे 300 किलोमीटर हो। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। ए मिठाई बिटवा, मिठाई ललवा। का बाबू? कहा थे बिटवा? हाँ। आज हम थोड़ा जात ही तगादा। हाँ। और हो सके तो शाम की खाना ना बनाया, हमारे से बनवाया है। का बाबू, ठंडी लग गया है का? अरे, पहले बात सुनबे ना यार, ठंडी पंडी चला जात है। तो? आज बाबूलाल की प्रोग्राम है। का बाबू, नाम तो तोहार है गिरधारी लाल सेठ, और तू रात में नचबो करत है का? एकदम लंठ आदमी तू। खाए वाला नहीं, नाचे वाला प्रोग्राम है। हाँ, तो वो तो हमहू कहत ही यार बाबू। अरे, वो मतलब यार, खाए वाला पार्टी है आज। अच्छा, खाए वाला? और का? तुहूँ यार बाबू, जैसे भिखरिये रहते न, घरे वो घरे भीख मांगत हैं, फोन लगा के सुबह पूछे लगबे, "भैया का तो पार्टी है, भैया का तो पार्टी है।" मैं साले नहीं के तई संभार के बोला। का संभार बोली? आज जगह जगह दूर दूर खाना ना खाओ तो घंटा ही लहराता है। एक बात है बाबू। का हो? तुहूँ जान ले, जहाँ मूतत होबे, हुआँ पछतात होबे, फालतू इतना मूत दीन। चुप ना आती। ऐसे शब्द कबो जिन बोले, हमरे सामने बता देता ही। हम कहत ही कौनो जरूरी है 80-90 किलोमीटर तू जा पूड़ी खाए, हैं? जावे त पैसो ना खर्चा होता है। तो साले ओसी कौन मतलब बात ओसी? हम बिना खर्चा करे उतनी दूरी चला जाब, भोजन पाई जाब, खा लेबे। यह सब करत करत आ लहराता है इतनी बड़ी दुई तल्ला। अच्छा, मतलब बचा बचा के, हाँ? बचा बचा है, एक एक रत्ती, एक एक टका बचा बचा तो बनी है। अच्छा। चला, हाँ, बता भाई। चला, ठीक है, जा। ठीक है। अहिया देखे, कायदे से रहा। कहो रामअजोर, रामअजोर, ए रामअजोर। के आ? अरे भैया गिरधारी लाल सेठ। नमस्ते सेठ जी। नमस्ते। कहा जी, तोरे बाबू कहाँ गए रामअजोर? कहाँ खाद लावे तो। अरे यार, ई बतावा। का? 50,000 रुपया लाए, 6 महीना हो गया, बताओ कब देइहैं वे? सेठ जी दे देइहैं, कुछ दिन मौका दे दे और। अरे यार, मौका पे मौका ले जाता है, कब देइहैं? 10 लाख हो गया तो देइहैं? अरे सेठ जी, पैसा अबे नहीं आए तो। हम तोहरे पैसा के धरुआ ना है ना, उनका बता दे, पैसा दे देइहैं, हम बता देता ही। ठीक है। का बा सेठ? ये बताओ, गाड़ी के का आई? हमरे नहीं अटे। चलो ठीक है, कौनो बात नहीं है। का बा, कहाँ लइ जाता सेठ एका गाड़िया? पहले सुना। का हो? गाड़ी लइ जाता है, 50,000 रुपया कायदा पहुँचाए देइहैं तो यहीं गाड़ी ले जइहैं का। सेठ जी रहे तो पैसो दे देइहैं ना। अरे शांत रहा यार, हटा। अरे सेठ, गाड़िया रहे दे। छोड़ा यार, गाड़िया हटा, बताई तू। पैसवा दे देइहैं कहत ही। पता ना कहाँ गिराई देहा यार तुहू। अरे, इसे लुकौते रहे यार, हम कहाँ लगे? और हो भैया जग्गू? हाँ। यार, कावा हेरत है? असल में का है जानता चाचा? हाँ। इही मा 5 रुपया गिरी है। 5 रुपया? हाँ। कहो भैया। हाँ। जैसे मान ला हम हेरवा दी, 1 रुपया देबा हमसे? ए, जब हेरान ही है तो कहाँ तोका 1 रुपया देब? अरे यार, मतलब मिलवा दी तो। हाँ, मिलवा देबा, तोका 1 रुपया देब चाचा। तब देखा हम हेरवावत ही यार की। इतनी दूर में गिरी है बस। अरे तो का हुआ, हम गोला खिंचाए रहे हुई, गिरे क्या है जहाँ? अरे कहे मतलब इतनी दूर में गिरी है ना? हाँ। हाँ, ये पूछत ही। ओए। बगलिए गड़िया खड़ी है, तेल निकाल लेते। डब्बो तो ना लीन राजू। ए, ससुर नाते वहीं हो गया नमकीनी चखना भी नहीं। कहो भैया जग्गू। हाँ। समूचिन बीड़ी यार मिली है, ठीके का गिरी है। अरे यार, सेठ चाचा ये हेरता रहे इतनी देर से। बड़ा बदतमीज आदमी है यार। केथक बदतमीज है चाचा? अरे यार, तू ऐसे हइया, कहे पैसा गिरा है 5 रुपया, और जो ना हेर देबे तो 1 रुपया देब तोका हम। अरे, यह बीड़िया गिरी रही, ये हेरत रहे या हेरवाए दे रहा है। जा भैया, जब तलक तोहार बीड़ी हेर रहे, तब तलक तो वहुआ गाँव पहुँच गए होइत हम। चाचा, गड़िया का लेहे का? नाही बका, ओथा हम रहन, एक जने पैसा ले रहन है। हाँ। तू है पैसा नहीं दे पाए तो गड़िया लेके आवत ही। अरे तो चढ़ के जाके अगर पैदल लग जाता है। अरे बड़ा पागल है का यार, पैदल जाब तो हमारा कम से कम तेल तो बचे। ना, ना, सही है, बचाए ला, बचाए ला। चला चली हो। ऐसे ना लहराता है, एक एक रुपया बचा बचा इतना ड्रेस लहाए, ऐसे ना लहाए ही। ए, तोहार नाम का भाई? गिरधारी लाल सेठ। बाबू। हाँ बेटवा। गड़िया लेहे का है का? गड़िया ली ना है का? तो? एक जने 50,000 रुपये लगे रहन हमसे। हाँ। तो 6 महीना से दे दे करे यहाँ। अच्छा। दे नहीं पाएन। अब आज जाए गड़ा पे पहुँचे। हाँ। आज वो नहकार देन, गाड़ी खड़ी रही, हम सीधा गाड़ी लेके चला आए। ठीक है। कहते बाबू? हाँ। तोसे एक बात कहवइया रहे। अरे कहते ना, बातें तो कहबे यार। कहते बाबू, हम एक लड़की से बतलाई, तुमसे शादी करे चाहत ही। फालतू वाला काम ना बता देत ही। अगर तोका शादी करऊ के है, हाँ। हम जौन कहब ओत्ता करे के पड़े। का? चार चक्का गाड़ी। हाँ। और 5 लाख रुपया नगद। अच्छा। ओकरे बाद पंखा, कूलर, टीवी, बेड, सिंगारदान, और का होत जौने से ठंडी हवा बहावत है, एसी। हाँ। एसी तक का चाहिए हमका। ये सब तो कुछ न मिल पाए बाबू, लड़की बहुत गरीब घरे के, बहुत नीक है, जान ला देख हम बाबू। इतना हैंडसम, इतना मोटा, लंबा, चौड़ा सेठ, हम साले कुछ मिलबे न कर, सदिये न हो देब हम। अरे बाबू, हम कहते तू अपने बियाह में का पाए रहा है? एक ही वह भंडत पाए रहे। बे साले हंडा बोलत है नौका। हाँ, वह हंडा। तब फिर उ सब पुराने जमाना में वैसे होता रहन है, रिवाज रहन है। अरे तो हमरो बियाह कराए दे, हमरो बेटवा होइहैं, बता दे, हमरो शादी पुराने जमाना में भरा है। एक कंटा मारा बस, जितना कही उतना सुना बस। मतलब ना होए देबे? ना होए देब। ठीक है। चला हाँ, बतावे तू। शराब एक घोटल है। करे, बोल ना। ए, दिनेश भाई। हाँ। कल तो आप पारी है, बता देते पियाबे के। हम कल ना पियाई पाउब। काहे? हमरे पास पैसा अबे नाई बाटे। अब कल ई पियाए। कल हम ना पिया, परसों पियाउब। जान ले। मारब सारे जूता से बहे तोका। तो मारब हम जो है ना अंगुरी ले। एबे सुना, चुप रहा। हाँ। सब सारे एकदम खान पिया बुताऊ रहा था, खवावे गिन का। अबे यार। कहो जग्गू? आ गया यार मिठाई लाल। हाँ, पकड़ा यार। ना है यार, हम ना लेबे, समझे? अरे यार, मिठाई भाई यार, दोस्ती कब काम आए यार? यार जग्गू भाई, कतउ लड़ाई झगड़ा होई, बताओ, दोस्ती हुआँ काम आए यार कि पियइन में काम आए दोस्ती? अरे यार, मिठाई भाई, पकड़ो यार। अरे यार, हम ई सब पी ना पाउब, समझे? हम कभो पिए ना आइने। अरे यार, हम बैठा ही ना, उठावा यार, टेंशन काहे लेता यार? अरे यार, तू सब पिया, हम बैठा ही। अरे यार, मिठाई यार, तोर बाप गिरधारी लाल सेठ इतना कमात, बतावा, तोका चाहिए ऐश करे के, लेकिन तू तो एकदम सारे भिखारी के बना रहत है यार। यार जग्गू, अब कुछ ज्यादा उल्टा बोलता है अब। पकड़ यार, ले। अरे यार, तू सब पिया यार। ए, सर, लेकर मैं फेंक दे हो। हम ना बुला, फेंक दिला। ए, हट, हट। फेंका जिन यार, ए मुलावा। ए, उठावा यार। तुहूँ सब बिन पिया यार, ई सब कबो पिए ना आई तो। अरे लड़ाई लगना यार, दोस्ती जान ला अभी शुरू होती है, कोचिंग यहीं से। हाँ, हाँ। आराम से, आराम से यार। अबे आदत ना पड़ी, आदत पड़ी तब मजा आए। तो जैसे नीमी क तेल पे यार। मिठाई। अरे, ये पथरी फायदा करे, पेटन जौन पथरी है, सब बाहर निकल जाए एक नंबर के रास्ता से। अच्छा, यहीं पर पिए थे का? नहीं, हम सब तो ये एंजॉय करी थे। गिरधारी का लखत है बड़े ध्यान से यार। का यार जग्गू, हियाँ गिरधारी कहाँ है, बतावत है तू? अरे वो नहीं के बेटवा है ना यार, हमरे समझ में आ गिरधारी है यार। जग्गू भैया। हाँ, बोला मिठाई। बहुत मजा आवता है यार, और बाटे? नहीं, सब खत्म है साले, सब पी गए सारे, सारे सखा सारे सब सोख लेने यार। एक काम कर। ले जा पैसा पूरे के लेके आवा और। का हो मिठाई, कहाँ लाया है का? गिरधारी लाल सेठ के तिजोरी से पी ले ही। अरे यार, तोर बाप बढ़िया से सही बोला। अरे वाह, चिरकुट कौन बाप यार, तगादा मांगे जात हन, अलमारी में रखत हन पैसा, चाबी हमका देहरात हन, सरकाए दिन। अलमारिया? अरे यार जग्गू, अलमारी ना, पैसा सरकाए दिन यार। हाँ। ले जा बे। लेके अब मजा ना आया है। आराम से जाए। हाँ। हाँ। सहारा दे। ये घर है का? हाँ। बाबू, ए बाबू। ई क्या लौंडे? बाबू, मेहरारू लाए। ई यहाँ बेटवा बाप के दुख देखा ना देगा तोसे। ई बतावा, हैं? इतना नीक सूख यहाँ हमरे साथे कैसे रह लेइहैं? बाबू, तू पगला ना का, हम तोहरे बरे ना लाई, अपना बरे लाई, समझे? तो ससुर के नाती। का बाटे, तो उसके बियाह करे तो कहे न कराऊ, तू हम आपे भगा के ले, नहीं तो मारा सारे गिरधारी लाल के नाक कटाए ले आरी बगल से पूरा। का नाक कट गयो? नाक तबे तो पूरा बाटे। अरे मतलब रान पड़ोसी में कैसे मुँह दिखाऊ बापा? ये जौन बा बानर है। भाई, ये कंटा खींच दे साले तोका हम। अरे मतलब वो जगह शादी करे होता तो तोसी बताए रहे, चार चक्का गाड़ी, 10 लाख रुपया, ये सब पौत्या। अब इनका लाया भगाई का पौबे अब? बाबू, इनका तो पाइए, जहाँ दहेज मिलत ना, लड़की नीक ना मिलती। बस साले नहीं काम देइहैं तोका, हमार कहा करे होते बेटवा? और काम का, चार चक्का गाड़ी, 10 लाख रुपया काम देता है। अच्छा, मतलब तोका धन दौलत से ना प्यार है? बाबू, उतना तू तो बनाए है। चला ठीक है, जा रहा। आशीर्वाद हो दे। जा, ऐश करा, जा। मारा सारे लीप दे हमका, का बताई। अरे, ये तो जग्गू भाई आहिन। हमका लागत इनके ठंडी लाग गई, चक्कर आ गिर परेन। रुका, इनके घरे बताई के जल्दी। इस ते को ऊपर ही नहीं झुरात गया। ए भौजी। का भैया? जल्दी चला भैया, ठंडी लाग गई, चक्कर आ गया है, गिर परा हाँ। कहाँ? अरे वहीं चकरोटुआ पे। ए भगवान, बाबा भैया तनिक पैरा ऊपर ही लेके आवा जल्दी से ताऊ। हे आया देखा। हे भैया, काम करा जल्दी, ऊपर ये पैरो रख के बारा, नहीं तो इनका हमसे खाई। अरे पागल है का तू? इस तरह जल्दी गरमाए जाइए ना। अरे भैया, गरमाए ना जइहे, इस तरह बर जइहे, वहाँ हुआं धक बारा दूरिया तनी के। ठीक है। आय? का बा भौजी? अरे भैया, कुछ जिन बारा और इनके ठंडी नाय लाग बा। तो? ये चौंक के आइ के गिरी बाटी हियाँ। सही में? इनका सेकावे के जरूरत ना है ना, चार बाल्टी पानी लावा, इनके ऊपर डाल दे, अब पड़ा रहा दे इनका यहीं। उठावा इनका, लाई चला हियाँ से। उठावत बताई इनका, लाई चली बोर बार दे, कतहूँ गड़ही गुड्ढा में छुट्टी। ए, के दूर सोवा दे। चौंक के आइ हियाँ ढनगा है, तोका छोड़े। हाथी ये शरीर ले है, इनका चले छिदावे कुल ढनगा रही है चौंक चौंक के। हाँ, चला तो भाई बताई तोको हम। कहो मिठाई लाल, ओ मिठाई लाल, अरे मिठाई लाल, बाहर आवा हो। कौन काम है बतावा? तेरे इस हुस्न को देख के ये जग्गू पिघल गया। वाह, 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 वाह। कहाँ बा? अरे राजू, जौन तू शायरिया मारे ना, ओहपा हम कहते वाह, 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 वाह। ए, नहीं कहता मिठाई लाल, वाह, वाह। तेरे इस हुस्न को देख के ये जग्गू पिघल गया। अरे मिठाई लाल किधर गया? कौन काम है? तेरे इन गोरे गाल को देख के ये जग्गू फिसल गया। आय? का लखत हा? वाह, वाह के बोले? वाह, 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 वाह। वाह, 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 कटोरा लेके। बाबा, बाबा कह दे। तेरे इन गोरे गाल को देख के ये जग्गू फिसल गया। अरे भाभी जी, मिठाई लाल किधर गया? कौन काम है बतावा? तेरी सुरती को देख के ये जगुआ पगला गया। तेरी सुरती को देख के ये जगुआ पगला गया। अरे गिरधारी लाल का बेटा मिठाई लाल किधर गया? अच्छी मेहरारू देख के छेड़त हा तू सै हमका? अरे हम तोका छेड़त ना, ना तोरे हुस्न के तारीफ करत ही हम। रुका, अपने आदमी बोलाए के हम सब बतावत ही। के है? हाँ। अरे तोहार लोफर दोस्त हन। का भा, के रहा? अरे तोहार दोस्त हन, जेकर साथे पियत है। जग्गू रहन का? हाँ, उन्हीं से रहन है। का बा, का कहत रहन? हमार बहुत तारीफ करत रहन, कहन बहुत अच्छी लागत हो तू। तो सही तो कहत रहा। छेड़त रहन हमका। छेड़त रहन? हाँ, आज तू पियत ना होता ना, तो आज ई दिन देखे ना पड़त। केमो गए जग्गू? अरे, ओमन गए। रहाई द्या। का भाई, इनका मनाई कइ दिए भाई? अरे, रहाई द्या। आज तू पियत ना होता ना, ई दिन देखे ना पड़त। आज वो सही घरे नहीं आ जाते ना। बात तो सही कह दिया है। इनके सब साथे दोस्ती करे बेकार है, तबे घरे तक आए। रह दे, हम पीबे न करब अब से। अरे, सुधर जाता, बहुत अच्छा होता है। चला ठीक है, चला, मिलिए तो इनका जग्गू के हम बताऊ।